जवनिया उछाल मारे। नमस्कार भैया। नमस्कार, नमस्कार कमलेश भैया। और बताओ, का हाल है? अरे ठीक है बाबू, कौनी ओर भैया? बस ऐसे आए रहे तुहिन मिले कि तहार शादी वादी तय होइगा, सुने न भैया। बा यार, शादी तो तय होए रहबे कीन। हाँ। लेकिन बड़ा बवाल होइगा बाबू। का होइगा? अरे होई का गा, बतइबो? 24 घंटा लिहा मोबाइल जब भिड़ा रहा तब गन्ने के बीच में। अरे वही कुल तो हमरे जीव के काल होइगा यार। ई का भा? हमार बप्पा देख ली कि सदिया के पहिले नहीं। हाँ। अरे दादा रे दादा, सदिया के पहिले न अपने मेहरारू से बतवात रहन, हमार बप्पा देख लिहिन। अब कहत हैं कि तू जब अबहिन से नहीं इतना बिगड़ा हो, तो कहूँ लायक तोहरे मेहरुआ का घरा बैठाए देबे, तो का ओका धूर माटी खवैबो? जब कमात नाहीं हो को पैसा, कहत हैं जब तक कौनो काम ना करबो तू, तब तक यार हमार सदिये नहीं करे। कहत हैं हमार बप्पा, का करी? ई का यार सदिये नहीं करे कहत? तू तो देखने एक दिन कहत रहे हो कि देखो, अगर हमार सदिया हमार बप्पा ना करीन तो तुका हम लेके भाग जाबे। अरे यार, हम तो चाहता है नु का। हाँ। हम करो, चलो घर तब बताई। अब घर, अरे चलो, पानी धानी पियो, वहीं तब हुए बत कहीं। चलो, चलो, कुछ भेजी नहीं मिठाई उठाई, और का? आओ। आओ, बताइए। बताई थे संदीप भैया ना कि हमार बिल्कुल 100% वहसे बियाह करे के मन रहा। अच्छा। लेकिन हमार दादा, हमार बप्पा बताई थे, वही कहत हैं कि तू अबहिन से कौनो उकठा जात हो, मने मरा जात हो बियाहे करती। अब बताओ, हमार बियाहे के उमर नाई बा भैया? अरे बियाहे के एकदम से लल्लन टाप लागत हो, बियाह ना करिए तो कब करी हो? तुमका बताई थे भैया, ऐसे रतिया का वल्ली थे हम ठंडिया में ना। हाँ, हाँ। और नवे खटीवा वरदौनिया मारेन बिल्कुल टूट गया, तब हमार बप्पा नाई समझ पाए। मने बप्पा तूने का कहा था भैया? ए, एक दिना वही बताई थे, गए रहा गोंडा हमार बप्पा। हाँ, हाँ। नवे रजाई भराए लेके आए रहा ठंडिया में। अब बताए थे संदीप भैया कि वका गोड़वा बजाए बजाए आठे दिना मा बिल्कुल नवे रजावा हम फाड़ डारेन, तब्बो हमार बप्पा नाई समझ पाए कि एकदम मने चीर दियो का रजावा कहिया। यही लिए का कुल किहन कि हमार बप्पा समझ जाए कि तौने मारे हमार बिहावा कई दिए। मने अब खुल के तो नाई कह सके थे बाप माता। अरे तो ई बताओ, मेहररुआ कैस ही? ए, मेहररुआ तो ना पूछो, मेहररुआ तो बिल्कुल एकदम जान लियो कि का जान ली, गोबरे के छुअत ही? अरे नाही, गोबरे के छुअत नाही ही है यार। मेहररुआ तो बिल्कुल जान लियो एकदम चमचमौआ जैसे शीशा लौकत ही बाबू। यही तो हमार जियारा उपहाएगा रहा। शीशे लौकी भैया हुआ, शीशे के देखो लौकी और कुछ। तुसे इतना प्यार से बतुआ थी मोबाइल में ना। हाँ, हाँ। तुका बताई थे हम घर में लेटा और बतुआव करते अपने मेहररुआ से, और वो घर में लेटी अपने हुआ बतुआव करती, बगलिए साए साए बतुआव करती कि ओकरे घरा वाले कोई नहीं जान पावत है। इतना होशियार ही है यार। बहुत होशियार ही भैया उसको। ये काम करो कि अगर हमार बप्पा मिले तो यार तोहरे लोग तो एक बार जोर सिफार लगाए दिहो कि हमार बिहावा कराए देते तो अब हमारो अरे बप्पा से बता दे कि लड़कों को अपने बियाह करा दे तो अरे भैया, लेके भाग जाई, हमें लागत है अब। नाही, अरे अंधारो केरे थरिया में घिउ गिर जाता है। अभी बताओ, अबे कोनो ऊंच खाल हो जाए तो बे बाप माता जी खबे बेइज्जती होई कि ना होई? अगर मान लो अब हम कहूँ भाग भी नहीं जाई तब? तू भाग जाबो, हम जानी। अगर ना कराई तो तू रह के भाग ही जाबो। पता है ठंडिया में भैया, अरे मार दादा, बिल्कुल ऐसे सारी सारी रतिया एक करोट पड़ा रही थे, नींद ना आवत भैया। हाँ? का करी? अब का करी होगा, कई डारो भैया, सदिया हमार कहा मानो तो। तो तोहरे लोग तो हमरे पापा से कहते यार। ठीक है, मिले थे तो हम कही थे। हाँ भैया, तोहरे लोग को गोड़ पकड़ी, पाँव करा दे तो कौनो मेर, नहीं तो फिर बड़ी वो हो जाए बवाल, है। देखो, अब हम बियार होन जाते हैं कि नहीं, चरचरा ने हमार जवानी बिल्कुल है। एकदम से निकलवा पड़ता है। तुमसे बताई दे भैया कि चलो चाय पानी पियाओ। चलो, आओ, यही बहाना कट जाओ। काहे कि कट जाओ आज। लेकिन हमरे पप्पा से कह के हमार सदिया कराए दे। कराए दे, कराए दे।